का रे बनवरिया सारे, पहिले ही बताओ, तोसे कै दाईं कही, कै दाईं कही रे, हैं? आखिर बौराई गए, त चाहत का होए? तोरे लगे कै दाईं फोन लगाएन, कम से कम 20-25 दाईं फोन लगाएन, तोहरी ऐसी तैसी कराए, और तोहार फोन बिजी बिजी बतावत है, हैं? सारे कहाँ बिजी रहे रे? तोसे कल्हिये बताए रहेन कि अपने मेहरारू के लइ जाके तिका डॉक्टर हियाँ दवाई करवाए लाए, एकर करिहाँव इतना पिरात है सारे, लेकिन तोरे कुछ सुनाए नाई पर, हैं? अब्बे ससुर एक दिन खा के नाई पइबो, तब्बे ललाए लगबो, बम्माए लगबो। यही निकाल जूतवा, अब्बे इतना जूता मार दिया सारे, बलछा उलछा लइके कहाँ घूमत है रे? हैं? बोल सारे, बोल, जल्दी बोल। अरे ददई रे ददई, पहिला नंबर एक बात एका जान लियो बप्पा, हमार मोबाइलिया मा कुछ होई गए बा, पता नाई का होई गए, 2000 रुपया दे दियो बनवाए ली बप्पा। उ पता नाई कैसे सबके नंबरवा बिजी बिजी बतावत है, पता नाई का होई गए बा, हमें लागत है ओमे कुछ गड़बड़ होई गए बा बप्पा। और दूसरा नंबर हमसे कल्हियाँ ही नाई कहे रहो कि इनके करिहाँव पिरात बा, ये कहो तो हम तुरंत लेके जाए हुई, हमें का पता इनके करिहाँव पिरात बा, कहत रहे इनके कान पिरात बा, ले जाके तिका दिखाई दिया हो, हैं? हमें बतावक रहा ना कि इनका कमर दर्द करत बा, वकर बहुत बढ़िया दवाई हम करी थे बप्पा। तोहरी ऐसी तैसी करा भाई, वही ना 10,000 दिया ना गए हुए, फूंक के आए हुए ससुर, मोटरसाइकिल का सर्विसिंग करवाए, ओकरे बाद उल्लू बनाई दियो मैं आए, 2000 रुपया लाग मिस्त्री से पूछा ना है। अब्बे तू है ना, चुपाई मार के चल घरे सारे, जल्दी घरे चल। अच्छा ठीक बा, चलित बा, काहे परेशान हो? तिका चलो, ये आइत बा, आइत बा, कह दियो तिका धोती वोती पहिरे लइके चलित अब्बे, बिक्की पे बैठा, बुट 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 कह के अब्बे देखो, लेके तो ऐसन दवाई इनके कमर में लगवाई थे कि अब्बे देखो तुरंत ही ना ठीक हो जाए, जौन कहो तवन ऐसन तेल लगवाई दी थे। एक जने हमरे मित्र हैं भाई, कमर के बहुत टॉप का इलाज करते हैं। मेहरारू दहिजरू पुताऊ, तोहरे साथे हम जाबे नाई करब, हमार तू काव ले चल के दवाई करवावे चलबो। हाँ, हम तोहरे साथे नाई जाब। बहुत बड़ा मेहरा बा बप्पा, एक बात का जान लियो। देखो बप्पा, देखो इनके कलाकारी, ऐसे ये गरियावत, तोहरे सामने जब ऐसा ऐसा गारी दे सकत है, तो आड़े कौन कौन गारी देत हुई, अब आपे अंदाजा लगा लियो बप्पा। हाँ। देख बनवरिया, ये बहुत ज्यादा बहस न कर, पहिले ही बताओ, तो बलछा लइके इनके सथवा सारे का करता है रे, हैं? अरे बप्पा, बतइबे नाई रहे, लेकिन तू डांट के पूछत हऊ, बढ़िया लम्बरदार वाला जूता पहिरे आओ, तो तिका ये जूता हमें बहुत ज्यादा डर लागत है। ये नहीं सुबह सुबह फोन लगाइन कहिन तिका पछिलहर में चला, हमार भैंसिया चिल्लात बाय, तो नहीं भैंसिया वह लइके चला गए रहन, तिका देखावे, ओझाई करवावे। अब जैसे लइके लौटा रहन, तैसे रहियन दुई ठो भैंसा मिल के, उन्होंने सारे रपटाए दिन भैंसिया इनके हराई गए। अब का करी बप्पा, वही हेरत रहन, फोनवा लगा के बिजी रहन, तिका पता करो, दू चार गाँव फोन लगा के उन्हें बताई दिया ना कि तिका इनका भैंस हराई के बाय। अब का बताई, दुई भैंसा रहे, वही नाते सारे कौनी ओर लइ गए, कौनो पता नहीं। अब अकेले भैंस बलछा ले रहन, केतना हम थामी, यही ना सब भाई कुछ लेन नहीं रहे, जेकर भैंस ते कुछ लेन नहीं रहा, पता नहीं कहाँ लेके गए। हेरी बाय, चलो बप्पा, अब 2-3 घंटा के अंदर हम पता लगा लिए, जुगाड़ हमार बहुत तगड़ा बाय, तो तुरंत आई इनके ले चल के कमर के इलाज हम कराई दिए। ससुर, तू एक एक उखमज पाले रहा तो चलो ठीक बा, जल्दी जल्दी आ जाओ ना। एक बात का जान लियो, अगर हम आइब तो फिर अब की जान तो का हुई, तहार जतना कुर्ता पैजामा पहिरे ना नंगा कइके तुहें घुमाए तो हमार नाव रे लइका का नहीं, तुहरी ऐसी तैसी करें। नहीं नहीं बप्पा, अब जहाँ दुई डर टर टर अर अर किया ना, अब वैसे आई जाए, तू काहे परेशान हो बप्पा, चलो। का बताई भैया, तुहे सबसे कुल ओर से आफत बाय। वहाँ मेहरारू के कमर पिरात बाय, वहाँ भैंस इनके भाग गए, भैंस चाचा का बताई भैया, वहाँ बप्पा हरदम रपटन रहत है। भैया तुहे तो देखा था बम्मी कार्टून टीवी और फेसबुक पेज पे, ठीक, पेज के फॉलो नहीं कियो, पेज के फॉलो कर लियो भैया, यहाँ हमार रोजगार हुए, तुम्हें पता है ना। अब देखो यूट्यूब चैनल हमार बाय, बम्मी कार्टून टीवी के नाम से, ठीक है, सब्सक्राइब करके बेल आइकन के घंटी आल के टन्ने से ठोको भैया।